चलो, तुम लोग को जंगल दिखाता हूँ। अच्छा। ठीक है सर, चलो देखो। यही जंगल है। हमारे बॉस विदेश गए हैं, जो कि एक हफ्ते में इसको सफा होना चाहिए पूरा। मगर हम झड़ुआ लिए उबे नहीं पे, आप साफ करके बोलत हैं। अरे चूतिया, सफा नहीं करना है, पेड़ काटना है पूरे सबको। ठीक है। रुको जरा, सबर करो। तनी खाए से पहिले खा ला। अरे सारे जंगल काटत हैं, जात है पुलिस लिया के आवे। जल्दी चला साहेब, हमार पूरा जंगल काट डावत हैं सारे, आए हैं दो तीन ठे। चला तोहका देखाई, या देखा या साहेब, या पेड़वा काटत हैं, या देखा आए हैं। पेड़ काटना बंद करो, नहीं सुड़ कर देंगे। उन लोग को मत बोलो, जो बात करना है हमसे बात करो। ठीक है। पेड़ क्यों कटवा रहे हो? ये हमारे बॉस का आदेश है, यहाँ पर बड़ी बड़ी फैक्ट्री लगेंगी, जो कि बेरोजगारों को रोजगार दिया जाएगा। नाहीं साहब, पेड़ ना काटे दे, हिम हमसे भैंस चराई है, पूरा गाँव हिम हगत है। अगर ये पेड़ कट जाए तो हमारे गाँव वाले हगे कहाँ जाएंगे? और दूसरी चीज, पेड़ से इतना ऑक्सीजन मिला, सब पेड़ कट जाए तो बारिश कहाँ से होई? हमारे लोग का फसल ना हो पाई तो हम लोग कहाँ का खावे, का जियब, बतावा? पेड़ ना काटे चाहिए। बंद कराओ, बंद कराओ काम को, तुरंत बंद कराओ।